बुढ़िया, हमहूँ क बता देतू पंचे का बतलातू है। हाँ हाँ, रुको बताइत है, बिरजू से पूछ लेई तभी बताइत। ए बिरजू, इन्हों को बता दियो, कुछ पूछती हैं। का बता देई तुमका? हम यह बताइत रहेन है गुड़िया से कि ननकऊ नवा फोन लइके आए, स्मार्टफोन। अरे का बिरजू, सत मोला खा ली जाए, हुचकिया रही बार बार। अरे ऐसन ठीक हो जाए, कोई याद कर रहा है। अरे सुनो सुनो सब लोग, हम शहर से स्मार्टफोन लइके आयन है। ई देखो बतावे लागी अबहिने से। अरे अबहिन देखे गुड़िया, इनका मजा उड़ावा जाए, खूब मजा आई अबहिन। हाँ हाँ चलो अबहिन मजा आई कस के। का कहत हउआ, अब तू भी स्मार्ट होई गवा? अरे बिरजू, तुम कब से बिहारी बोले लागे हो? अरे का बताई गुड़िया, हम पिक्चर देखा करत है ना, ये से हमका थोड़ा थोड़ा आवे लाग भोजपुरी बोले में, हमका मजा आवत। अच्छा अच्छा। अरे गुड़िया, हमार चोटी काहे पकड़े हो? अरे ऐसे देखी तो तुम्हार चोटी बहुत अच्छी लाग रही। अरे तुम्हारे तो बहुत अच्छे बार हैं, बढ़िया खुले खुले रखे रहा तो हम तो खोले तो उड़िन जाए सब धरी। तो का करे होई, तुम्हारे जैसे अच्छे हैं, हमारे जैसे वही हैं, अच्छे हैं। अरे तू पंचे बातें बाद में करे, पहिले हमार मोबाइल देखो। अच्छा तो तुम स्मार्टफोन लेके आए हो? हाँ हाँ भैया, अब हमहू वीडियो फोटो सब बनाइब। तब तो पहिले हमार फोटो खींच के दिखाओ। ठीक है, रुको। अरे यही में कुछ दिखात काहे नहीं ना? अरे भैया मोबाइल सीधा करो, नहीं तो जमीन के फोटो आई। ठीक है, अब सही है। चलो खींच के फोटो। अरे तू तो आँख बंद करके फोटो खिंचा दिहा, भूत लागत हउआ। रुको रुको, अब हम वीडियो बनाइबे। हाँ हाँ ननकू जी, आप बहुत बड़े आदमी हो। सुनो टिम्पू गुड़िया, देखो वैसी आ रही है भैंस, चुप्पे रहो, हम पचे चली ऊपर चढ़ी जाई। चला बहिनी, आवत भैंस इनका गिरावत मोबाइल, बहिन मजा आई कस के। हाँ हाँ, चलो यह करा जाए, अब मजा आई। हाय मैं कितना सुंदर हूँ, क्या करूँ क्या करूँ। तू डूब के मर जा रे, तू डूब मर पानी में। अरे हट हट, मोबाइल खा रही हो का, सूंघी रही। लागत है स्मार्टफोन भैंसी को चलावे के है। अरे रे, फोन काहे गिरा रही है? हट हट हट। ए, अरे ननकऊ, अब तो तुम्हारे स्मार्टफोन मिट्टी फोन बनी गवा। हाय दैया, लागत है हमसे ज्यादा समझदार तो यह भैंसी है। पहिले मोबाइल चलावे सीख लियो, फिर शहर वाला फोन चलाए, स्मार्टफोन। उड़ा लियो मजा, तुमहू पंचे जब फंसिहो ना तो हमहू तुम्हार मजाक उड़ाइबे, देख लियो तुम पंचे। हाँ हाँ, तब का तब देखा जाई। नई चीज लिए से पहिले वही का चलावे सीख लियो, नहीं तो गांव भर में हंसी बन जात है। हाँ। अरे अरे भैंसीवा फिर से आ रही। भागो भागो ननकऊ, मोबाइल लेके नहीं भाई, फिर आओ तुमका अब की बार नदिया में घसोर देबे तो फोन गिराई, सबकी बार तुमका गिराई। ओए। अरे भागो भागो। ओए।